का बताए, एक गुड्डा मेला तेरे लेहरा नोच के लड़का धर देन, कोई पैसे बड़ा भैया तंग किए हैं। एक एक पैसा बचाओ और ये सब नोच के खाई जाए गुड्डा, बताओ का हम बताए। अरे अंकल जी, नमस्ते। अरे भैया, आओ, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। और सब ठीक है? हाँ। बैठो, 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 बैठो। हाँ, बैठो, जी। बैठो, बैठो, बैठो। का बताए, यू दे गुड्डा लेहरान 2000 के, बड़ा लड़का खर्चा करवावत हैं। हाँ, अंकल। रुपया बड़ा उड़ियात है, सब मेहमानन के चक्कर में है और लड़कन के चक्कर में है। आदमी आवा जावा करते, बड़ा खर्चा हो जात है, तो फाट डाली। अब का आई, का हम बनाई थोड़े, का हम नावे लेके परी। हाँ। तुम बैठो, हम कोई मीठा उठा लगवाए। अरे, रहा दो, अंकल। अरे, नहीं, बैठो, बैठो, तुम अच्छा, ठीक है, अब तक है, अरे, तो अच्छा, बैठो, हम देखो रसगुल्ला, रसगुल्ला को लगवाए, अब है देखो, आ देखे जरा, हाँ, बैठो, आप बैठो, आराम करो। ठीक, ठीक, हम बैठे हैं। हाँ, बैठो। भाई, कुछ नाश्ता वास्ता कुछ है? नहीं। अरे, बाहर मेहमान आ गए, अब तो बड़ी बेइज्जती हुई जी, का हम बताए। और ऐसा करो, एक विचार, रुको, रुको, या जुगाड़ करा लीजिए। देखे का है, थोड़ी मा मूंगफली दाना है, हम बताए, तनी चाय बना लो, हाँ। और मूंगफली दाना धर लो एक पटेरिया में, हाँ। और जब हम हुआं जाए, हाँ। और कहे कुछ ले आओ, मीठा उठा लगावे, तो तुम बर्तन गिराए देहो। हाँ। और हम हुआं तेरे पूछबे का होइगा, तो तुम कहो रसगुल्ला गिर गए। तो हम कहबे, "अरे कोई बात नहीं, वो चाय और मूंगफली दाना ले आओ।" और तुम लेके आ जाओ, इतनी इज्जत भी बच जाई। और यह पता चल जाई रसगुल्ला घर में रहा है, तुम यह कहो, ठीक है? तुम तैयार रहो, ठीक है? बताओ, ठीक है? ठीक। अब हम जा रहे हैं, चलो उनका समझा जाते हैं, तुम बनाओ। ठीक। और भैया सब ठीक है? हाँ, सब बैठो, ठीक बैठो, है। बैठो। अरे वो कहा था रसगुल्ला, रसगुल्ला खोले लागे ना, हम नहीं दे, ले आओ तो प्लेट उलेट रखी है। हाँ। और सब बढ़िया है? हाँ, सब कुछ बढ़िया है। मीठा उठा हम सब राखी दें, देखो, खर्चे में हम कोई कमी नहीं राखी दें। मेहमान आवे तो खुश होके जाए। चाहे जो कोई आवे, रसगुल्ला, बर्फी सब घर में हमरे फ्रिज में धरा रहते हैं। सुनती हो? लाओ, हाँ। रसगुल्ला लाओ, जल्दी पानी लाओ, बड़ी देर लगा देती है। लाओ, लाओ भैया, लाओ, जल्दी लाओ। का होइगा? का होइगा? मूंगफली दाना गिर गया था, नहीं देते रहे।